कहाँ गए कुल अमरुदवा जौन लाग रहा? यक्कौ नाहीं देखात रे बाप। बप्पा हो, का हेरत हो? अरे अमरूद लाग रहा हो, यही पहिया कुल पता नाहीं का होइ गए, लागत है तोड़ डारिन गाँव में लड़का। अरे सठियाइ गए बुढ़ौती मइहाँ, मने ठंडे में अमरूद। अरे हरिया सुनबो, एक बात तू बताओ, साफ साफ हमें बताइ दियो। का हो? तोरे अँखिया मोतियाबिंद भय है? ई कौन बात है? ई कौन बात हुए? हाँ। तो मने देखत हो, हमार उमरिया खतम होन जात ही। हाँ। हमरे बारे में तोहे कुछ सुझात नाहीं है? उमरिया खतम होन जात ही? हाँ। तो उमरिया खतम होन जात ही तो का करते, हम का करी? मने सठियाइ गए हो है, आपन तो बचपन में सोच लिहो रहा। तू कहा का चाहत हो यार, साफ साफ ये का बताओ। इतना भयानक ठंडी होत है। हाँ। हाँ? अभी कहा पैर के सहारे रही। काहे रजाई घर मा ना आया है? अरे यार, तो अकेले ठंडी कटत है हो, बौरान हो। तो चला जाओ, हुआँ वह टलवस बलाए लावा करो मनई। हमहू जुतियावा जाई, तुहू जुतियावा जाओ, काम वही करबो ना। तो साफ साफ बताओ, घुमाए फिराए के ना बताओ हमें। का साफ साफ बताई हो, का तोहरे निहायत हमरे इज्जत लाज शर्म नाई है? बहुत इज्जतदार हो, तब आवे खड़ा होके गबर गबर हाँके हो। तब ना। का करी, अब जब पानी मूड़े के ऊपर जाए ला तो मजबूरी काहे के परत है? जब मुँह खुलवाए दिहो तो का करी बताओ? तोरे कहे के मतलब है तोहार बियाह करवाए? अब कहे के मतलब नाई है, यह मतलब है का समझ लियो। बप्पा यार, इतना भयानक ठंडी होत है, रात भर बताओ गोड़ गरमात नाई है, कौन मेर के रात कटत है का हम ही जानित है। यह बात तोहार तो सही, हम समझ गए नहीं बात। और हमार अकेल कैसे कटत है? अरे अब तोहार तो दिन गवा, अब तू बताओ कबर में गोड़ लटकाए हो, हम तोहरे बारे में सोची कि तू हमरे बारे में सोचबो? नहीं तो हमरे ठंडिया नहीं लागत ना, तोहरे न लागत है। अब तू काट डारे उमरिया यार, अपन हियाँ जान जाओ, ऐरा पैरा में लेट के, लेकिन हम ना काट पाइब भैया, हमरे बस का नाई है। तो जब कौनो अइहे तब्बे तो शादी बियाह होई, जब कौनो अउते ना है तब कहाँ से होई? जब कौनो का तू कहता ना हो, बुलौते ना हो कि हाँ हमार रुपया खर्चा होई, कंजूस तो तू दर हो। भग ससुरे, ये बताओ लड़का वाले बुलावे जाते कोई रे कि बिटिया वाले आवत? अरे तो ससुरो कहूँ केहू से कहबो तब तो कोई आई मोहरे झाँके, केहू मोहरे तो तू जाते हो ना झाँके, तब क्यों आई तोरे मोहरे मुते? ना तो हम घर घर ना जाए पाए, छुछुआए ना पाए, हमरे पास इज्जत। एक बात कान खोल के सुन लियो, अगर नाई किहो यही साल बियाह, हाँ। तो भैया हम लेके कहूँ भाग वाग जाब, तब हमें न कहो, बताइ दी थे साफ। अब देखो, अब जब मुँह खुली नहीं गई तो अब साफ बताइन काहे न दी। लेके भाग जाब। तब का करबे? सबसे पहले तो सुन लियो। देखो दाढ़ी बार पाके लागब, अबहियो ना करब तब कब करब भैया? हाँ तो हमरो बतिया सुन लियो भैया, जहिया ये गलत कदम उठायो ना, जहिया एक अंगुर तुका अपने जमीनी न दिया, ना घर में हिस्सा दिया। दूसर बात यह सुन लियो, जौन गेड़सवा नहीं बनवाए ना लोहरा यहाँ से, हाँ। ओमन जवन धार लगवाए ना, जो घरा कहूँ आए गयो, तो रतियन दोनों परानी के बाल बहाए दियो। बस, बस, तू खाली अपने व्यवस्था में रहा तो बप्पा, हम मान गए कि तू हो बहुत बड़ा वह वाला पुरनके वाला। बदतमीजी न करना, सोटस मारत जुड़ते, खोपड़ी फाट जाए। सुन, बप्पा, जा अब पहले हमार सुनो, अब हमरे बर्दाश्त होत नहीं, अब हम चला जाइत है का जाने रहो, नहीं तो अगर इज्जत चाहो तो यही साल हमार बियाह कइ दियो, तब तो मानी तुहैं बाप, नहीं तो हम बाप कहब बंद कइ दियो तुहैं, बताइ दी। तो गौंवा वालन का कहे? अब जाइत है तोहरे मुँहे लागब ना, अगर तोहरे समझ में आई तो भैया कहूँ तय करो, नहीं तो हम अपन सटियाइ लेब, बताइ दी थे साफ बात, कान खोल के सुन लियो अब। चल भाग। हरामी सारे, एक तो गाँव के लड़के पूरा अमरूद तोड़ डारे नहीं है, आए बियाहे खातिर परेशान है, हरामी साले। साला इतना बरात कइ लेने महीना में कि दिमाग खराब होइ गए। दुइ जोड़ कपड़ा लिहन ना और सब पुरान होइ गवा। अब परो जाए के सुखा के बरात, तो एक जोड़ ना हुए तो लइ ली फिरू। का पुरान होइ गए बाबू? अरे भैया, बराती यार, ये महीना में इतना जाए परा हमें कि जौन दुइ जोड़ कपड़वा लिहन ना, तोहरे साथ तो लिहन ना, सब पुरान होइ गए यार। अरे तो कई जगह बरात किहो भैया, वह पहले 18 बरात कइ चुके हैं महीना में। तब बताओ, अपने शर्म लागत है। शर्म लागत है भैया, अब का करी यार, कहूँ ना कहूँ सोची थे कि एक जोड़ और ले लिया भाई, सुखा के बरतिया परसों चले के बाटे, चलबो ना हो। चलबे रहन बाबू, लेकिन मन नाई कहा, तब जीव जर गए बरात करत करत। हे लालटेन भैया, तहार बियाहवा का भव हो? कुछ तो सुनाई नहीं परत है, कहूँ कह रहे हो बीचों में कि तय है, कहूँ लड़किया देखे हन। बप्पा हमरे, जानत हो, यतबड़ हरामी जब मुहरे पावत रहे बर देखुआ देखे वाले, हाँ, हाँ। तब जानत हो उन्हें सबका साफ इनकार, बाबू अबही हम ना कइ पाइब। अब बताओ बाबू, पढ़ लिख के बेकार हन। नाहीं तो तोहरे बप्पा यही लिए ना करत रहे होइहैं ना कि तू पढ़त रहे तो सोचे नौकरी जैसे पाई, बियाह के लाइन लाग जाई। नौकरी पाई, लेकिन काहे नहीं पाए? पैसा देबे नहीं कि ना, जानत हो बिना घूस के कौनो काम होत नहीं। हाँ, तब यही से नहीं पाउने, अबले तू अपने अच्छा खासा पोस्ट पर रहते हो भाई, मास्टर हो जाते हो सरकारी। मने बताओ, 35 साल के उमर होन जात ही। अब कौन में हमार रात कटत होगा तो हम ही जानित है। भाई, अब हमरे सबके इतना उमर होइ गई, जौन रतिया में यहाँ उल्टा सीधा सोच विचार आवे लगे दिमागी में, तहार तो यार इतना दिन पा होइ गए, अभी ब्याह नहीं हुआ। कब्बो कब्बो मना कहा थे भैया, पकड़ भाई पेड़वा खूब रोई हो, लेकिन अब बाप के सामने ना आए, लेकिन आज कहे आए। अपने बप्पा से? कहे आए हैं कि अगर यही साल ना कहूँ देखे, तब जाने रहो हमसे बड़ा हरामी तू पूरे गांव में हेरे ना पैबो। बात तो तहार सही है भैया। अच्छा, तोहरे बप्पा से कहो मिली तो समझाई उनका यार तनी भर। वोसे सारे का मिलबो, वोसे का मिलबो तो साफ कहत है। कहत है जब कोई औते नहीं तो हम करी का? तो ना हो तो केहू भेज दे तोहरे घर, एक जगह हमारे निगाह में है लड़की। अरे तो बाबू शुभ कामे में देरी का है? वो बेचारी पढ़त लिखा रही तो वो सोच रहा है कि नौकरिया पाई जाबे तब बियाहवा करबे, तो वो नहीं पाई इत्तेफाक से। तब तो वही बैठ गया भैया। बैठ गए, जैसे तू वैसे वो। तब देर ना करो यार भंगारी बाबू। अब वो डॉक्टरी के पढ़ाई करत रही ना। अरे कुछ करत रही, नौकरिया नाहीं पाइस ना। नाहीं पाइस। आखिर में करिहे वही झाड़ू चौका बर्तन। तो ना हो तो कहो बात करी हम जाई के। कही तब करबो, मने बताओ यार, तोहे इतना हम अरे बाबू, अब तोहरे मुहारे हम लइके आई, बलाई के, और तार पप्पा कह दिया हम भाई करबे नहीं करब तब। तो उन्हें सर का करे के, अब की हम चाहे जो उन्हें करी, चाहे ब्याजी रुपया हमें लेके करे पड़े बाबू, लेकिन हम अपना कइ लियब, ओकरे सारे भरोसे न रहब हम। तब ठीक है, हम परसों जाए के बाटे, तो जाई थे उनके घरे पूछ जांच के तब बताई। बिल्कुल भैया, अब हम देखो भुलाए हो ना भंगारी। अरे भैया, काहे भुलाए जाब हम हो, हम तो चाहिए तहार घर बस जाए, बराती चला जाए, डांस करा जाए यार। बताओ, घर में पैरा पाल पाल वल्लित है बाबू, गोड़ नाई गरमात है, ये हाल है। भैया, इतना ठंडी हुआ तो राती में तो वैसे बटुरा रहा, अकेले रहा, दुई मनई रहा तो गर्मी, ठंडी लगता ही ना है भाई। चलित है बाबू, लेकिन अब ध्यान किहा रहो। अब हम यही लागे पर ज्यादातर ध्यान करबे, यही पे यहाँ। और सुखक बराती अगर चले तो बताओ, चला चलबे हम हो यार। चलो, हो सकत है यही मइवा भर में तोहरो बरतिया चले के पड़े हमें। हो सकत है द्वारे पूजा में कहूँ लइनिया ना जाए कोनो हो। यही बात को बरात हम छोड़ित ना है। चलो ठीक है। बिना द्वार पूजा कराए मारित ना है। हाँ। ठीक, ठीक। ठीक, ठीक भैया। ठंडी ज्यादा होत है साला, जुकाम पकड़ ली। जय राम भैया। जय राम भंगारी, का हाल चाल है? सब बढ़िया है भैया, आशीर्वाद है आप लोग के। हाँ। अरे मामा क्या घूमे? अरे तो ठीक है भाई, चला आवा करो, घूम टहर जावा करो। बहुत दिन हो गए, लमसम 2 साल हो गए ना आए ना मामा के यहाँ। हाँ। तो जाते मामा हमारे दुबई। दुबई? हाँ, दुबई जाते भैया, तो 3 साल पर कहूँ लौट के आई है, तुमके चली भेटाई आई। काहे बम्बई में है ना पड़ोरत रहा उनके हो? अरे दुबई में 50,000 रुपया महीना एक पापा आवत है यार, बम्बई में कहाँ उतना पैसा कमाई ले? हाँ भाई, अब भैया जब विदेश में यहाँ पैसा कौड़ी कमात है, ज्यादा कमात है, सही बात है। के पैसा उनका आँखें न लागी। हाँ। है कि नहीं? अच्छा, ये कहत रहे, बहिन के बियाह अपने कहूँ करे कि मतलब वो बहिन आए, तय कि हाँ कहूँ? अरे, अब हम तोहरे भरोसे कि कहूँ देखे सुने तब बतायो, तू हमसे पूछत हो। का भाई कहूँ सुधियान? एक लड़का है, हाँ। पढ़े वढ़े बढ़िया है और मतलब खेतो बारी ओकरे बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन ओकर बप्पा कहूँ ना कहूँ नौकरी चक्कर में बियाह नहीं किहिन ओकर अभी तक के। उमरिया ज्यादा होई गया का? नहीं, ज्यादा ना है, तोहरे बहिनिया के उम्र का है वो। हाँ। हाँ। अरे यार, नौकरी वाले आदमी बुढ़ाई जात है, तब्बो शादी नाहीं होत है उनका, ऐसा तो कुछ नाहीं है। ऐसन कौनो बतिये ना है भैया, अपने आँखी से देख लियो, खेत बारी देख लियो, कागज पत्र देख लियो, कितना उनके खेत है, कितना पढ़े लिखे हैं, सर्टिफिकेट देख लियो, तब तय करो बाबू। बिल्कुल, देखे के तो देखबे करब। तो कहूँ ना कहूँ पूछ ले अपने बहिनी से जब। हाँ, हाँ, खुशबू। का हो भैया? शादी के बात करत रहे तो वह कुल मिला के तुमका तो कोनो इतराज नाहीं है? अब जौन कहबो वह करब और का। हाँ, तो ई बात सही है कि भाई तहारे कहा मानत ही चीज हमें बहुत अच्छा हाँ, तो मनिहे कैसे ना, ना माने तो दुई थोपी लगाई। नहीं, ऐसे कोनो बात ना है। और कहीं ना कहीं भैया बातचीत हो जाई सामने के सामना, तब और क्लियर होई। हाँ, बिल्कुल, बातचीत करवाओ सामने के सामना। तब हम जाई थे, जस होई जस बताई आपका फोन करके, तो ना होई तो घरे चला आयो। चला आए, घरे चला आए, कौन दिक्कत है? घरे चला आयो, सामने के सामना बात हुई, फोन पकड़ी पे ई सब नाहीं ठिकाते बात करत। नाही, ई सब तो बात वैसा ना होई तो इनका फोटो हरे वो मोबाइल में भेज दो। अरे देखिन लिहो, कौन दिक्कत है यार? अरे हम तो बताए। हाँ, बताए और जैसा का? मतलब कोनो जबरदस्ती ना आए। ठीक है? जौन भैया हमरे कहिए वह हुए। हाँ, तब ठीक है बाबू, चलिए। हाँ, हाँ, ठीक, ठीक। देखो, खाना वाना बनाओ, अब निकले के हमें कामे पे यहाँ। ठीक है। का बताई, समय बहुत खराब चलत है शायद। काका बड़ा बैठा का करत? और काका, का हाल है? बढ़िया है। का हाल है प्रधान? जय राम। जय राम। और? बढ़िया है सब। आपन बताओ, का हाल? बढ़िया है। हमरे यहाँ का करत हो, घाम खात हो का? तब का करी भैया, जानत हो ठंडी के महीना है। अरे तो जाए कहीं रोडो घूम ले चाही। बा, रोडे वोडे में ना चलत ठिकात है बस भैया। हाँ, कहाँ है लड़कवा तहार? कहूँ होई, बहलेपन करत होई। हाँ। हाँ, और बताओ, सब बढ़िया है? हाँ, हमार तो मजा है। तो कैसे आयो हमरे यहाँ भैया? अरे आयन, कहेन चली काका क हाल चाल ले ली। हाँ। हे बप्पा, 10 ठो रुपया दियो, जाइत है चाय पिए हो। राजा मुमताज अली पूत आइ गए। और का हाल है भैया? जय राम प्रधान। जय राम। मने जान पे अखिया से कमजोर होइ। देखत ना है, 10 रुपया मांगे आए हैं। अरे तो शादी ब्याह नाहीं करिहे का? के? नहीं, कमाते ना है, के पूछी? अरे प्रधान, इनसे तू ब्याह के बात करत हो, इनके जान जाओ आधा खून तो जरि गा हुई। या देखो, अखिया देखो, जैसे बे घोर पी ले हैं। हमरे बारे में तुमको टेंशन है? दिन भर यह फचर फचर गुटखा खाए रहा है, ओकरे बाद में 10-10 रुपया मांग के चाय पिए। खेते में जाके कह देबो, अब तो नानी महतारी अख हो जाए। हाँ, जैसे तुही कमाए के तुही तो दीत है, जौन 10-20 रुपया कमाए के लाइत है। यही जवनिया ब्याहवा नाहीं करत है बुढ़वा, अब दुबई से आए हैं, हमार बप्पा हुए। हरामी साले, 10-10 रुपया मांग मांग के जिंदगी काटत। ए प्रधान, तुहूँ से कहि दीत है यार, कहि दो तने, कहि दिए बिहावा, काहे मूड खराब किया रहत है हमार? तो का करे बियाह करबो, हम तो कहते ना हो बनवार ले लो, दाढ़ी मोछ कुल पाकी ना है, का करे हाँ, तो बियाह? कह दो लाख 10 रुपया के जहर दे दिए। मूसक दवाई खाए लो, घर में रखा हो। तुहैं नाई बियाह करे के रहा, तब का करे पैदा कैली हो रहा सार? तू काका चाहे मानो चाहे ना, अब कौनो नाई पूछिए। ए प्रधान, बेफालतू तो तू दिमाग ना खराब कियो, बताए दीत है। का यार दिमाग खराब करी थे? मने तुहैं तो जैसे कहे चाही कि हाँ, कौनो मेर कहि दो तो कहतो कि अब केउ पूछबे ना करी। कौन मेर बुढ़वा अपन जान दे के शादी ब्याह तार कइ दिए, जा पैसा कौड़ी लेके आ तो करे। जब ब्याहे वाले आवत रहे, तब इनके सार के आँखी मोतियाबिंद भय रहा, तब ये नाई कहिन के चलो ब्याह कइ दी सही टाइम से ना, तब तो नौकरी के चक्कर में, जब नौकरी पावे के टाइम आवत, तब सार रुपया नाई दिहिन। भैया, एक्को पैसा तू ना देबो, स्कूल से आवत रहो, बैग धइ दियो, ओकरे बाद में चला जाओ गाँव कबड्डी खेले। तो रुपया ना रही तो बियाह कहाँ से होई भैया? हमें तो लागत है जन्म में तो इनके नाहिए। अब प्रधान बाबू एक बात बताओ, नौकरी पाई जाए तो रुपया कुल हम अपना धइ ली, तुहे ना दीत? हाँ, हाँ, वो तोहरो कहब सही है, लेकिन पायो कहाँ? नाहीं, पेड़ लगायो, वो फरा नाहीं, ओकरे पहले तू फल के इच्छा करे लाग्यो, तो कहाँ भैया वो दे दी जुरते? भैया, जब सिंचबो तब्बे तो होई। तब सींचो, सही ढंग से सींचो, तो हमसे बतवाई लियो। ना, ये तो लमेरा दवाई खा के बाढ़ गयो सरऊ। ये तो अपने कर्मे हम इतना बड़ा होइ गया। हाँ, अपने कर्मे होइ गया है। 10 रुपया मांगे आए, अपने कर्मे मांगे आए, भीख मांग के खाबो। हाँ, तो तोहार ऐसे रवैया रही, तो भीख तो मंगबे करब। हाँ, तो मंगबे करबो, जो जबानबाजी करबो तो। कहि दे तोहरे घर धोती कुर्ता पहिनले दढ़िया तो पाकी नहीं, जा कहूँ भजन कीर्तन करे, शादी ब्याह नाहीं हुई इनके। असौ सलियम ना बियाहवा भव तो प्रधान तुहूँ सुने रहो। इनके नाक जवन मेरे कटी पूरे गाँव के सार मुँह देखावेला। भाग सारे, भाग, भाग हरामी सारे। आए हियाँ जवन मेर कटी आपन नाई देखत है हरामी साले, 1 रुपया कमावे के लायक कह दे तो नानी महतारी मर जात ही जोरते। देखो कहूँ लागे तो ही लगनिया में हन चमकाई दियो, नाहीं तो फिर चमकिहे ना, ऐसा रह गई। अरे यार, कौनो औते ना है प्रधान, तब का करिए शायद यार, जब सोचन कि हाँ करबे तब कौनो औते ना है, जब सोचे रहन कि ना करबे तो 50 मिला भिड़ा रहत रहे। अइबो करी कौनो तो पूछी, वो नहीं पूछी कि तहार लड़कवा कहाँ है, उमरिया देख के। अरे अब का बताए यार प्रधान, दिमाग खराब रहा। चलो हम चली था, बताओ जब जौन काम होई, कुछ काम हुआ तो बताए वाए। ठीक है, ठीक, बताए, देखियो ना तोहरे निगाह में कोई रही तो बताए, बताए। अरे अब हमरे रही तो हम बताए भाई, और का। ठीक है, और का। ठीक है, चलो जय राम काका। जय राम, जय राम। आए यहाँ सरो बाप से जबानबाजी करत। का देरू भैया? हाँ, बंगाली। घर द्वार एकदम बना है, कुछ ईंटा तक के नाहीं धरवावे बाटे। अरे तो बना है तब ईंटा कौन जरूरत है हो? बस ऐसे घूम लियो बाबू। तो बताओ, सही टाइम से बियाह किहा होते ससुर नहीं के, तो आज हमें बहारे के रहा कि मेहरारू हमार बहार भैया। अरे बस बाबू, ये कहूँ रोक दे। हे चाचा, यही घर एक ठो लालटेन नाम का लड़का है, तो ओका बुलाए दियो, मिल ली। अरे बाबू, यह तो लड़कवा हुआ है। हमर ते ई का के लड़का हो यार, दाढ़ी मोछे के पाक है। तू कमवा बताओ, आए हो तो चाचा, चाचा क्या बताओ, कौने लक्षण तुम्हें चाचा दिखाई थे हो? लड़की की तरफ से आए हैं, तहार सदिया तय करवा। अच्छा, अरे तो मने गजब बेइज्जती करत है यार। मजाक करे का आदत है उनके। हाँ? का भा? मतलब लड़कवा इहे हुए भाई। अरे यार, ये कौने लंग से लड़का लागत है बुढ़ाई के? अरे हमार बतिया सुन लियो, काहे तू पहले भड़क गयो? अब भड़के वाली बतिया असल में ठंडी के दिन है ना, तो जैकेट वैकेट ऊपर से पहरे हैं, अंगोछा दे, तो ऐसा लगता है बूढ़ है। बूढ़ है नहीं, ये ओरिजिनल चीज है। अच्छा, ओरिजिनल। आओ, आओ, उनके बप्पा से बात कराई। आओ, आओ। हे बप्पा, हे, अरे उठो यार, मुहारे मेहमान आए तो तू अल्लाह हो। कौन आंधी तूफान आए के बा? आंधी तूफान ना आए। जय राम बाबा। जय राम भैया, जय राम। का हाल चाल है? बढ़िया है। चिन्हन ना है बाबू, के हो? अरे हमसे पूछो, के हैं? बरदेखुआ है तोरे लड़कवा करती। अच्छा, अच्छा। हाँ। और बाबू, का हाल? सब ठीक ठाक है। और यह हुआ लड़का तोहार? हाँ बाबू, हाँ। तो इतना पुरनिया काहे होइगा? पुरनिया नाहीं है बाबू। हाँ। हाँ, लड़का जवान है भाई। 22 साल का वही हन। और जौन तू कहो रहा कि बरवा पाक गवा, तो आजकल इतना इतना लड़कन के बाबू, मतलब, हार्मोन्स के कमी से होइ जाते। तू पढ़े लिखे देखात, लेकिन जान नहीं पाते। अरे जानित है हो, वोका कुल हम ना जनबे, लेकिन अब कहे परत है ए भाई। बाबा, तुम्हें डंडा ओइसे करो ना, अँखिया में लाग जी हमरे। तो दूसर आँख लगाए तो हो। वैसे कह लो डंडवा। तो बाबू देख लो, लड़का इहे हुए, दान दहेज के का लेबो हो, बताओ। दान दहेज में भैया देखो, हमें ओकर सबके लालच तो है ना, एक ठो चौपहिया दे दे हैं। अच्छा। अरे काका, बिहाव कैलो, इहे बहुत बड़ी बात है, चौपहिया पे हम ना बाझो। बाबा, और बताओ। ओकरे बाद में है बाबू, एक ठो अंगूठी दे दिहो। हाँ, हाँ। चैन दे दिहो। हाँ। हाँ, बस अब और ज्यादा का मांगी, और 51,000 तिलक दे दिहो बाबू। नहीं तो हम तो कहत रहे कुछ चीजिया भूलत हो बाबू। हे बाबू। जैसे रेलगाड़ी मांग लियो, हवाई जहाज मांग लियो, और ना हो मुकेश अंबानी का एक ठो वो फैक्ट्री दे दी तुहका तोहरे नाव। है तोहरे हो? भाव बताओ तो, लड़का के उमर नाहीं देखा तो कौनो मेर गाड़ी में हरदी लाग जाए, वह बड़ी बात है। तू हमें लागत है यहू सलिए ना करबो बियाह पे लड़कवा के। ये बौरान है ये। इतना अरे रुको बाबू, रुको हो, रुको। दान दहेज के बातें न करो, कम से कम बिहावा होइ जात है, ये शुक्र मनाओ, ठीक है? ना होई, रणुए मरिया सरवा और का। अरे तो दहेज के चक्कर में लड़कन का रणुए मार डरबो यार। का रड़ुआ है बाबा, रड़ुआ है? हाँ भैर। का कहने हो? सुनो ही, का कहे बाबा, रड़ुआ है? रड़ुआ है। तब ये कहाँ से पैदा होई गे? अरे मर गई, इनके वाइफ मर गई। अच्छा, कितना दिन होइगा टपके? अब वो सब छोड़ो बात, वो सब ना करो बाबू। दिल मा तकलीफ होत हुई, है ना? हाँ। हाँ, हाँ, अब इनके तकलीफ ना होई, तब केकरे हमरे होई? हमरे बारे में नाहीं सोचते, दहेज चाहे चौपहिया लेहैं बुढ़ौती मइहाँ। हम नाहीं चले, हम पैदल चल लेबे। अरे तो हमें तो चले खाए। कैसे चले खाए? चौपहिया से। कबर मा गोड़े लटकाए चौपहिया चलिहैं। ए भैया, तो सबका लड़ाई करो तो चलो हो, खदेरो भागो यार। अरे बाबू भंगारी, अरे बैठो। अरे यार, मोहर के नात बात है, तो सब झगड़ा करे लागत हो तुरंत। अरे चौपहिया लेबो, हाथ गोड़ टूट जाए, का मतलब है हो, साइकिलिया चलाए लिया था। मतलब हमरे ई है बाबू ना, हाँ। कि देखो, अगर चौपहिया ना देहे तो मोटरसाइकिलिया तो देहे परी भाई। अरे वो तो आम बात होई कि मोटरसाइकिल के, वो का तो अपने देहे इज्जत बनावे के लिए ना। हाँ। हाँ, जौन समाज में चलत है, दिया लिया। लेकिन बाबू, अब खाली तू ही बता दियो, लड़कवा ठीक है कि नहीं ठीक है? ये? हाँ। तू काहे सठियान हो बप्पा? का हो? तू नाहीं चाहते हो भाई, कौनो मेर के भंगरिया लेके आवा है मोहरे पे, तू बेइज्जत कई के ना भंग जाए दियो का बताई देते, समझो? और दान दहेज के तो बात ना कियो ना, तो हमसे बुरा कोई होई ना, चला जी, बस तोहर करनिया बनाई देब हम। कई पैसा कमा के दिया सरो? अब ऐसी पैसा वैसा के बात ना करो, कौनो मेर के बियाह के बतिया कइ लियो, बस यही इतने में तोहर इज्जत है। ए बाबू, पंचायत करत है, सब लागत है। नहीं बाबू, तनी बार उ बात होते घर, घरेलू बात। घर गृहस्थी के बारे में बतवा। अरे यार, तो हम भला घर गृहस्थी के बारे में बात करबो? बियाह करे के ना? हाँ भैया, हाँ। तो एक दिन टाइम निकालो, चलो लड़की देख लो, एक दिन ठिकाना धई दी। ठीक है, कि ना बाबू? हाँ, बिल्कुल। सही कहो। ज्यादा बकवासबाजी करे फायदा ना है। नहीं, नहीं, ठीक। अगर ज्यादा देर बैठा रहबो तो कोनो बात उल्टा सीधा बोल दे, बस भड़क जाई। सही कहो। हाँ। चलो बाबू, चलो कोनो होटल में चाय वाय पिया जाए। लड़कवा कैसे पढ़े है हो? मास्टर की नौकरी दिए आयो है। नहीं हो बाबू। तो बाबू जौन बाती खरती आयो हो, चलो ठीक है, तब कहिया बोले बोल रहे? परसों रखो यार, परसों दिन ठीक रही। चलो। और तोहरे घर ही अइबे हम डायरेक्ट इनका सबका लइके। कौनो दिक्कत ना है, इन्हों बापू के ले आयो। अरे उनका बापे में हुआ तो ना जी है। अच्छा, अच्छा। चले तो बताई। ठीक है बाबू। ठीक, ठीक। चलो बाबू, एक बात हमार सुन लियो, जब मुहारे केहू आवे ना तो ये मेरे के बदतमीजी नहीं कर जैसे तू सब करत रहे हो। ये के सारे का आदत देखत हो। अब बताओ भंगारी, तू चौपहिया मांगत हो, चैन मांगत हो, 51,000 तिलक मांगत हो। अरे शुक्र मनाओ कि तैयार है गए, इनका देखे के बाद में लोग भड़क जात बाटे। अरे तो यार, 51 ना दे, 1000 काट दे, और का? चलो बाबू, चलो। इनका मलकई ना चले, तू आपन मलकई चलायो। हाँ भैया, चलो। हाँ। आओ, आओ, भैया, जय राम। चलो। जय राम, बहुत जल्दी चला आए हो बाबू। अरे का करिए, ठंडी के दिन है, अपना सौकेरे काम धंधा आपन खत्म करियो, बोलो। नमस्ते। नमस्कार। देर होत रहा तो। ठीक है भैया, इन्हें ना पहचान। अरे प्रधान हुआ मेरे पूछो। अरे यार, तो पंचायत करे ना बुलाए भैया, प्रधान का कौन जरूरी है अरे भैया, वो हमरे घर का हुआ बाबू। अच्छा, अच्छा। तो पानी दाना मंगाई तब? नहीं बाबू, पानी दाना नहीं, जब तक लड़की से बातचीत ना हो जाए, मामला क्लियर ना हो जाए, जब तक पानी दाना कुछ नहीं। ई तो भैया गलत बात। अरे चाचा, कुछ नहीं गड़बड़ है। रिश्ता ठीक है तो है। खावा पिया वाला तो काम चालू है रही तुरंत। चाचा, उमरिया साथ साथ दिमकियो ना काम करत है इनके हो। अरे ना, भूल गए, भूल गए। हाँ। तब पहले लड़की बिटिया के भाई हुआ। तो हमें का पता रहा? खुशबू, आओ। का हुआ भैया? यही खड़ी रहो 2 मिनट। नमस्ते बाबा। नमस्ते, नमस्ते। देख सुन लियो। हाँ भैया, ये तार हुए। हाँ, तो ठीक तो है बिटिया। हाँ, जो पूछो से पूछ लियो। का पूछ ले यार? ठीक लागे। अपना पानी, काम धंधा के बारे में पूछ लियो, का और जाना तू कौन है। अच्छा, ये बात ना तो देखा सुना ना तो नीक लागत है, ठीक ठाक ही। लड़कियन से 100 गुना नीक है। ये गजवा से तो बहुत बढ़िया लगता है। ये सारे डामर है, अपने दिखाते ना हुई कहीं ना कहीं। ए बाबू, तो लड़की अरे कुछ पूछ ले लो भाई। हाँ, तो पूछ। खाना वाना बना ले तू बच्चा। ना बना पाई बाबा। अरे बप्पा, काहे परेशान हो? हम तो बनाई ली थे। हाँ, लड़का बनाई ली, कौन दिक्कत है, बनाई ली सब। अच्छा। अब बाबू जौन है, ओके भैया, जो बताइस आपन, अब तोहरे देखो, सबका हिसाब से पूछो, कोनो मेर के कई लिए थे का जाने रहा, उटपटांग बात ना पूछो। प्रधान बाबू, कैसी हो बिटिया? बढ़िया ही है, इनसे पूछो, जस अपन पूछ लियो, और कुछ पूछ लियो। जब हमें बना खा रहा, तो ये सारे के जब को वो ना होता, और कहा थे हम बनाए। अरे चुप रहो, पहले बियाह तो चक्कर हो जाए दियो। हाँ तो बाबू, लड़की पसंद ही, अब लड़का लड़की दुई बात कह लिए आपस में। हाँ। अब ही बप्पा पूछ लो, कुछ और पूछो के बाद ही हमें ना कहो। अब कुछ ना पूछब भैया, ठीक है, बात कही कह लियो अपना दोनों जने इकट्ठा भैया खड़े आए का इकट्ठा बात कह लिए, ठीक है। हाँ, ओकरे बाद में सब काम तो ना होगा के जाए बतवाए लेंगे का। हाँ, हाँ। हाँ, हाँ। जरूरी है बतवा। तो बतवाए लिए, वहन के पीछे हटत है। बतवा ले बाबू। हाँ, जाओ भाई, बोल बतवा लो जो बात हो। जाओ, जाओ लालटेन बतवा लो। ये कहाँ उठत हिन चाचा? यह तो लड़कवा हुआ है। और हम तुमका जाने रहन। हाँ, तब यह हुआ, देख लो, पसंद ना होए तो बताओ ही मौके पे यहाँ। जाओ भैया, मने उमरियो नहीं देखत है उनके। उमरिया भाई हमार 22.5 साल तो है। अरे दादा, दाढ़ी वाढ़ी सब पाक गया, 22.5 साल। अरे दादा, ई बारे कौन आ तो नाना लड़के भैया, चाहे सदिया हमार करो चाहे ना करो, लेकिन हम उनसे सदिया नहीं करब, ठीक? अरे जब तू राजी ना है तो हम का करे, जाप करे भाई, ही पाए तो लड़का के यहाँ देख, देख मने हम नहीं देखत है, वो यार, घरे वाला बेइज्जती करवे, पहले ना बताए पाए था। अरे तो इनके कहूँ फोटो खींच के ला। काहे नहीं खींचो रहा? यहाँ बेइज्जत करा के बुलाया है। बेइज्जत वाली कौन बात है भाई, हम ना राजी तो जबरदस्ती थोड़ी ना। नहीं बाबू, गलती काम है तोहारी। कुछ ना है, हम अपने गोड़े थोड़ी टेंगारी मारब यार, काल का शादी ठीक है, तो कोनो बतिया नहीं रहे कि भैया तू जा बाबू अपने घर का कर। काल का शादी ब्याह कर दी तब फिर रोज पंचायत करी। अरे तब तुहे बतावे न चाहिए, काहे वही दिना तब कहत रहो हाँ हाँ भरे ही, तू कहत तो रहो कि हाँ हाँ भरे नहीं। तो मैं कहते तोहका देख के हाँ हाँ भरे ना। हे भैया, आप प्रधान, इतना टाइम ना चलो, चलो बाबू, तो चले। ये मुहारे हम बेइज्जत ना हुआ, आने भले जिंदगी भर ऐसे रहबे हो। चलो हो काका। चलो बाबू, कौनो बात ना है, ना है पसंद है तो। हाँ, हाथ वाथ मिलाओ थे, जब शादी ब्याह रिश्ता जोड़ा ही ना। चलो। जाइए ना बाबू, पहुंच के घर में तो बताइए। अब तू ना हेरो, कौन हिसाब से हेर के कहिए बाबू। जाओ। जाओ, काम धंधा देखो घर का। का बताई हाल। कहाँ जाते रे? ओए, ई बैग वैग टांग के कहाँ जात हो? अब पढ़े जाबो ससुरो? दुनिया में जाई थे, तुहसे कोनो मतलब है? आज सार तोहरे खातिर देखो कैसे बेइज्जत भैन है। हम्मे खातिर का बेइज्जत भई थी रे? मने सही उम्र पर बियाह किया होते तो आज ही बेइज्जती हुआ। हरामी साले, जब कहत रहन कि बियाह हुआ तोहार कह देबे कमाओ जाओ हुआं, तब तो कह रहे ना हम पढ़ लिख के हुआं डीएम बनबे। डीएम बनबे, पैसा दिए के रहा तब हुआं बैंक में जमा किया रे, डीएम बनावत रहो। ज्यादा ना बोले बप्पा, नहीं बहुत दिमाग खराब है का बताए दीत है। कै पैसा कमा के हमें दिहा रे हरामी साले, जब कहन जा परदेस कमा के लेके आओ तो शादी बियाह कइ देबे, तब तू कहे ना हमें पढ़ाई का है, हमें पढ़े का है, तो पढ़े होता है। आज इतना रुपया धरे हो बैंकवा में, यहाँ पैसवा कामे आवत है कि पतुआ हो तो बना बनाए खवावत और नहावत, कपड़ा धोआवत, ठीक है? मरो सार ही। वह तो अब मरो, जिंदगी भर मरो। तुहे ताके ना आए, चाहे इसे मर जाए, सड़बो गंधाबो, लेकिन हम घूम के आइब नहीं जाइत है। अयोध्या जी रहा बाबू हो। हाँ, तो तू वही लायक हइये, छछुंदर निहाय ससुरऊ। हाँ, जब तोहरे घर में अब दोबारा दयू ना नसीब करें कि पैदा होई हो। तो ना है साले। काव, काव, बोले के ना मारे हो, बोले के ना मारे हो, ठीक है? आपन तो हुआ कइ लिहिन रहत 14 साल पे, यहाँ बताओ, 32 साल, 34 साल हो जात है बहिन के, आखिर में यह जरा कहतन, पकड़ गटवा दबाई दी तोहार हो। और चिल्ला सारे, चिल्ला, यही चिल्ला, चिल्ला मर जा। आज इन चिल्लाए का, जिंदगी भर चिल्लाए तो है नहीं ना, तोहार चेहरा देखे का है। अब आज से जिंदगी भर चिल्लाए का है, जात हो अयोध्या जी तो हुआँ भीख मंगबा तो चिल्लाबो ना, वैसे दे दे हैं। तू सार कहते रहो भीख मंगा के छोड़ब, वही वाली किहो है। तोहार करम है छछुंदर न्याय सरऊ नहीं का, हुआँ गयो है बिना दाढ़ी मोछ बनवाए, हुआँ गयो है लड़की देखा। तब मने बताओ, अभी कहाँ बनवाई थी, तब्बो तो बरवा पाक पाक देखात रहा। कहाँ देखा? 10 रुपया दिहो कि जाओ दाढ़ी बनवाए आओ, चल दिहो मैं उठाए खुआ। बहलो निहाय, कुकरो निहाय, गाँव गाँव छुछुआबो सार, तो 10 रुपया तू काम दिया भाई। अब ज्यादा ना बोलो ना, यह लठिया पर दुई ठो आहार दियब ना, बस अब मनई बन जाबो, बताए दीत है। ज्यादा हमरे आगे अंगरायो ना, ना चार सोटा पर जड़ब, तोहार अकिल शुद्ध हो जाए, समझो? ठीक है, अब गौवा वाले मुँह मुतिहैं जो देखा। अरे, इतना खेत बारी है हमरे ना, डर से एको जन के हिम्मत ना है कुछ कह दे, और जे हमार करी जे ली, तू जाओ सरो भीख मांगो हुआँ। केहू ना ली, अब ना तू लिए वाले सब है, करे वाले केहू ना है। उठा के ले जी, वही तलवा में बहाए हैं, बस परा रहबो ऐसे टांग बाय, ठीक है, जाई थे आज के बाद तोहार शकल ना देखे आइबो। हाँ, तो तू जाओ ना देखो, हम तो तोहार ना देखा चाहे। बस सारे जाई थे। हरामी साले शकल ना देखिए, इनके शकलिया हमरे शकलिया से बहुत नीक है। हरामी साले।